गोड़ बटोर। अबहीं ऐसे चढ़ा फाइट मारब तो उड़ जाबे। ससुर के नाती टेढ़ करता है डिक्की। ए! का बाबू? कौनी नचनिया किया का रही बे रात भर ते? जो ते बोलाए नहीं बोलता है। अब बाबू सोवत रहे, नींद बहुत तेज लगी रही हमरे। नींद लग रही है? हाँ। तो नींद हेरवाई हम। बतावा। सुन, भगपेलुआ ना आया है? वही है, वही का तो। अरे हमार दोस्तवा। अच्छा, जौन एक दिन आए रहे ने? हाँ, मूंगफलिया लाइके। तो? उन्हीं की एक लड़की है, चला देख लीन जाए, अगर सेट होइ जाए तो कइ ले। ए बाबू। हाँ। अब हमार बियाह होए? हाँ, तोहार बियाह होए, बस। हम दुल्हा बनब? हाँ, सब बनबे। रुपये वाला मलवा हमरे पहले लेकिन बच्चा, हुआँ इस तरह अगर तू लंठई करबे ना, चिथड़ू बेटवा, तो गाँड़ी हरदी न लागे, हमसे कहा ना। ए बाबू, एक बात बताई? बताओ। हल्दिया जौन होत है, हम तो सुने रहे मुँहे में लगावा जात, हाथ में लगावा जात, तो तोहरे गाँड़ी में लगाए रहन का? ए, बच्चा है हमरे उल्टा सीधा बोलबे। ई सब का शादी ब्याह होए? मारे लगल, दिमाग ना खराब करे। तू हमेशा मारत रहत है कि तू ही तो कहा तोरे गाँड़ी हरदी न लागे। अरे होई के हम थोड़ा नहीं समझ पाए, पहले सुन। हाँ। जा, जा, जौन होई के, चल के साले देख लीन जाए, तय तमाम कइ लिए, अगर पट गए तो कइ लीन जाए, नहीं सारे ऐसे तो पागल है सारे, पूरा गांव पागल है कहाँ से। ए बाबू, बात और बताई? हाँ, बताओ। उ दहेजुआ में हमका रेडियो नो मिले, जौन हम सुन के भैंस के चराओ। चल, चल, बोल दे, कह दे भैया का एक रेडियो जरूर दे दे, जौन काने में लगाए सुने वाला लेबे कि एस जौन बजावत रहे दाब के ऐसे बजा के भैंस चरावत रहब। हाँ, ठीक। ए बाबू, और हमका की साइकिलियो मिले? साइकिलिया तो करे बा, का करबे, अन्ना दे जिन ले, हम आगे जिन हुआ। हाँ, साइकिलिया वैसे चलावत रहे, गिर के रहे ना, हंडरिया घुसुर के रही हमरे गड़िया में। चल, चल, उठ, उठ, उठ। ए बाबू, और का का मिले? अरे यार, हम तो यस तू करबे, अगर हुआ मुहना ना, तो यार डायरेक्ट तू कहे कि हम बियाहवे न करब तोरे बेटवा साथे। दलेद्र वाला काम जिन करा करा। एक तो तू हाफ माइंड है, दूसर उहे जौन है, ई ले जा, ऊ ले जा। मेहररुआ जब हमार आए, तो ऊ हमार गोड़वो मीचे? सब करे, अंदरवा लई जाए, सब करे, तू चला। हम ओकर मीचब? अरे यार। ना, जब ऊ हमार मीचे तो हमरो मीचे फर्जे तो बाबा। हाँ, जब ऊ तकलीफ होए, तू ऐसे ऐसे कही जा। हाँ, हाँ, दुन्नो जने खाते, दुन्नो हाथे ताली बाजे। अब सुना, एक्को चूर हुआ बकचोदी ना करे, ई ना जाने कि हाफ माइंड है ससुर। ठीक है। चल, चप्पल पहिर। अगर जनवाया हुआ, तो जैसे हियाँ मारे रहे, वैसे हूँ मारब। नहीं। चला। मरबे तो हम जाबे नहीं करब, जा। चल, मारब ना, चला। बिल्कुल लंठाई न करा। चप्पल पहिर। सारे रोटी पानी की व्यवस्था कर दिए तहीं हियाँ, जौन आज झुरा था दिन में लकड़ी। चली? चला। बउरे डंडा है। हे बाऊ, कितना दूर आए गयो ना? बस 10 कदम और बचा है। तू ऐसे जा मर्दे, ऐसे कह के हमका 10 किलोमीटर चलवाए डाला, हमार गोड़ पिराए लग। एकदम यार पगलई न करा करा हर जगह। तोहका यार कितना बार समझाए यही। अब भाई भगपेलुआ तनिको जान जाए तो पूरा मामला खोई जाए। का करी? ओ कच्चा रो कहती पर्ची है। आज आवत हाँ झूरे लाल लइके एक ही लड़किया देखावे। तैयारी उयारी कई दी अउते। जयराम जी। जयराम जी, झूरे लाल भाई। का हाल है? बढ़िया है। अरे पैर वैर धरबे, हमका का लखता? रख ले। बैठा, बगल में बैठा। लागत है संस्कार ना है दिया के दे तक अपने। अरे जनता रही, पतंग सतंग उड़ावे वाले लज्जन जानता है, थोड़ा मुंह मुंह बच गया। हमका फंसावत आ लागत है। अरे नहीं, बाद में सब सही हो जाए, कै साल उमर के हैं, जानते हैं। देखे में तो लागत है कम से कम 22-23 साल का है। 22 लागत है, खाई पी शरीर ये बनी है। चला ठीक है। जितना हम ना खाई ना, उससे ज्यादा ओकर खियाई थी। अच्छा। का सो? अरे यार, कुछ आगे बढ़े ओढ़े कि बस ऐसे बैठे रहा भैया? कैसन आगे बढ़ाई? अरे बोलौबे घरा ओरा वाले का? अरे रुक जा, तनी हवा पानी ले ले, बुलावत है। एक ठे पेड़ रहा दुआरे, वो कटवाई जाए। ओका दई दिन जानता है, तनी हम गिर गिरा। अच्छा, ता भाई गिर गए तो का करबे ओकर? ए बेटे, जल्दी आओ पानी लेके आओ। ले बाबू। ले, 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 पिया काल खता। ले यार गुरु, पनिया पी ले। पिया, पिया, हम पे। पिया? चल। बाबू, कुप्पे का गया? हाँ? कुप्पे का गया? चल मारे बैठा। पानी पिए, जौन तोहर काम है, अपन काम करा। नहीं तो भाई निकारब लाठी। नमकीनिया और मंगाई? ना, ना। पनिया? बहुत है। चला ठीक है। अरे देखो कल्याण। सासू जी प्रणाम। हाँ, एकदम लुगे का तो। इतना सासू दिखा दिया है। साड़ी चूड़ी पहने हैं यहाँ। आजकल लड़की सड़ियन दिखाई जात है, ठीक है? बाबू, ये भाई इनका। अरे चिथरू, अबहीं नहीं तोहका मारे ही लेगा। दिमाग तो है काम का ये। किंतु वही मारे, मारे, मारन के वाले रीता क्या? देखा, जाए दे, थोड़ा बे नादान है, समझ ना पाएस। देखा, आगे बातचीत करा, पसंदी पसंदा वाली। तू पूछ ला ना इनसे। अरे, तो है बात दूसर है, पूछ ले। अब हम का पूछी? तो है बेटवा, तू पूछा अपन। अपन दोनों मिले, बोल बतलाई ले, देख सुन लेबे, नहीं वो हमहू चला जा, लिया चला जा। लेकिन अब लंठाई ना कर। पसंद नहीं आया तोका? हम तो कत पसंद नहीं आए। हे। हाँ। हम तोका पसंद ही। हमरे बाबू के पसंद है तो हमहू के पसंद है। कहो, बेटौना तोरे पसंद है, का करत है? बेटौना मा स्टार है। कौन स्टार है? अरे यार, यूट्यूबर है, समझ नहीं पावत है यार। यूट्यूब पे वीडियो बनाई थी, ट्रेंड में चलते, ट्रेंड में। डीजे मिक्सिंग में गाना बजाते। कौन ट्रेन में चलता? Trend, trend. अरे बेटा, बता दे, सुपर फास्ट में है। नहीं बाबू, ट्रेंडिंग में है। ट्रेंडिंग में है लौंडा। बस वो कह रहा था, कितना ले पढ़े या? हम पाँच ले। अरे, एक बार फेल भरे बचपन। एक बार फेल हो गए, फिर नाम नहीं आए। जौन कहा था, सही कहा था, एक पैसे चोरावत ना आया है। तू हूँ अपन बतवाई दे। का कौन कौन सहूर है? खिनरी उनरी बनाई लेत है, पंखा उखा बनाई लेत है, कपड़ा सी लेत है। पूछा, पूछा, बताए खुदे। पूछ लौंडे। हे मेहरारू। हाँ, बोला। कहते तू सुई में धागा डाल लेतू? हाँ, डाल ली थी। ठीक है, सुई में जब जब धागा डालबू ना, माँ चड्ढी बहुत फाड़त, हम चड्ढी आपन सियब। ठीक है। हे मेहरारू, तू कितना ले पढ़े बाटू? दुई तक के पढ़े है। कहत ही ना, पाँच दुई सात, मामला एकदम फिट है। ये, हाँ। बोला। बोला। बात एक है, कुछ डिमांड तो ना है बा? डिमांड हुई क्या है? एक ठो रेडियो ले, एक ठो बिक्की। और कोनो डिमांड है ना? बिक्की उक्की के ले? बिक्की हम ले, रेडियो ऊ ले। देखा, तू जानत बाटा ना, हम दहेज के खिलाफ हई। बगैर मांगे सब कुछ देब, बगैर मांगबा कुछ न देब। ठीक है? बियाह ना करब, ठीक बा? नौन न करबे। ठीक है। इस तरह बात ना करे, कोनो इतना गिरो ना है। तोका हम पहले बताए रहे, डिमांड उमांड ना करे। जाए बाबू फिर घरे में, हाँ? बनत हो, बनावा नहीं तो तुरंत हटे यहाँ से। ठीक बा, जा। चली? चला। ए, चल बे, उठ। रह दे, शादी ना करब, उठ। सुन बे, चलबे कि नहीं ते? ए मनई, एक ही बात बताई। हाँ, हाँ, बोला। हमका तू एक ही रेडियो दे दा, बस हम फिर बियाह कर लेब हम इनसे। ठीक है, चिथड़ू, रेडियो ना, तोका सब कुछ देब, मगर मांग्या ना कुछ हमसे। हमका तो कुछ ना चाहे, एक रेडियो और इनसे बियाह। इन पता है का कहने हुआ? कहन तोरे बियाह में बिक्की हम लेबे। अपने पहे ना आए हम। लालची है का? पता ना, हमेशा मारत रहत हन। भाई मारब सारे आके ए बाबू, पीछे ए बाबू, रहाई जा, बस के सुना हम आए। चिथरू चिथरुआइन के जुड़े दा नाता, दहेजवा खातिर बियाह जिन काटा, दहेजवा खातिर बियाह जिन काटा। चल, तोर बात मान लेते ही, एक काम कर, चिथरुआ सारे की छोड़ के हम जाते हैं। हे मनई, तू हमका अपने किहाँ रख दिया, हमारे काम हाँ, कौनो दिक्कत ना, खेत ओत हमारे गोड़े और। मतलब भैंसो चराऊ। भैंस चराई द्या, बकरी चराई द्या, गोबर सोबर काढ़ के बाथ द्या। तू ले बताओ। सारे, जात ही, तू ही गोबर गणेशा ऐस रहा, जा। भाड़ में जा। ए, मोर आवाज झूरे लाल। जा, जा झूरे लाल का अकेले जब रोटी पोइहे ना, तो जरिए तो वे खइहे। ए, चली भैंस के चरावे हम। चला। पहले हम तहार ट्रेनिंग लेब, तब शादी करब। पहले हम भैंस चरावे के भेजब, जाए ओकर भैंस चरावे के लाई, ठीक? ठीक है। गोबर काढ़ के पाथ दे, देखी पाथ लेथे कि नाहीं। लेकिन एनहू चलिहे। कहाँ जाई? पथावे। ना जाइए। हम ठीक बा? पथब। तू पथबे, तहार ट्रेनिंग लेब, कई लेबे तब तहार शादी करब। शादी कइले बस साथे पथइहे। हाँ। चला दिखाओ भैंस कहाँ बा। चल। चला।